रहि गए ससुर नहीं के लड़िका, दिन भर लौंडन के साथे घूमत है। ए बाबू। का? हमें कच्ची गोला ले दियो। का खेबू गोला? ससुर, कहूँ जरी वर जाओ बच्चा। नहीं, हमें कच्ची गोला लेके आओ, देखो सब लेके आए बाटिन, कुल लेके दगावत हैं। तू देख आओ। हाँ, गए रहन गौवा में घूम के आन हो, फलनवा हियाँ हो, वो लेके आए बा, अत्ते गोला लाए बाटे, मारे कुल गोला लाए। गोड़ जर जाई बच्चा। हमें कच्ची गोला लेके आओ। बस ससुर नहीं के। नहीं लेके अइबो। मान जाओ। नहीं लेके अइबो। गोला ना दगाओ बच्चा। जो हम लाए, जो हम अरे हमारा बच्चा रुक जाओ। रुक जा बच्चा। अरे रुक जा, अरे बाबू। अरे दादा, अरे ना, ना, हम लाए जब हमारा लेके आओ गोला। लाए जब हमारा बच्चा, अरे उठ। गोला लेके आओ। नहीं, उठ पर दादा। गोला लेके आओ। उठ पर, उठ पर लाला। लेके अइबो कि नहीं? अरे लाए दिया बच्चा, लाए जब गोला लाए दिया। जब लेके आओ हम तब तनिका उठ के बैठो ही। अरे बच्चा का बताई, रड़पुतवा हम ससुर बहुत परेशान हम किया। कच्ची गोला लेके बैठ, हम लेके आए थे, बैठ के। दिवाली पर ना हम कच्ची कपड़ा लेके आयो, ना बंदूक लेके आयो। बंदूक का करबो? दगावे करते। का दगावे? क्यों लूटबो का, डाका परबो? जाओ लेके आओ हम। कस बंदूक चाहिए? लेके आओ, जवन दगाए जाते हैं। छोट का इतना बड़ी ले लो। हम छोट भजक ना लिया। सुन ना, के वो सब नहीं, दगा से धान है। हम छोट भजक लिया बनाए। अच्छा, मान जाओ, लो, इतना बड़ी लाए बा। हाँ, लेके आओ। हाँ, तब बैठो, बैठो। आराम से बैठो। आए, हम बहनान दिया लागी। जाओ लेके अइबो कि नहीं, सब दगावत बा। अरे, ये ताव पिए ले, हाँ। हाँ। रुका रहो, जाई थे। झोरा वोरा ले ली। जाओ, जाओ, लेके आओ। अच्छा, ठीक बा, रुक जाओ, लाई थे। आई नहीं। परेशान किहे बाटे। पकौड़ी लाओ, पकौड़ा लाओ, सार गाँव भरे में देख देख आवत है। इहे घूम घूम, अब मार परेशान किहे है। आई गयो बाबू। अरे दादा, रुक जाबो, पहले उतरे देबो कि लाओ, गोलवा लाओ। रुकबो? साइकिल नहीं खड़ा, मेरा गोलवा लाओ, तब गाना है, ले जाए कहूँ। मारा फूके था पाई। बाबू, मेरे गोला लाया है। कहूँ रहा ना, तब तुम्हें बताई। मार, मार, कहाँ देंगे, तू ध्यान तक कहो। और हम लाओ, जल्दी लाओ, सब दगावत बा। यस, पिए ले हैं, लियो, देखो, देखो, बहुत बढ़िया है, मारे कुले है बच्चा वहाँ। ये कहाँ हम ना आए लिया, वो बैठ, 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 बैठ। सत्तर बड़ लइके आयो है। अरे वाह, बहुत बा, देख तो, खोल के देखी। बड़ा लिहो, महाभारी गोला ला हो। आओ, ले, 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 ससुर लेके, ये ले, दिया। अब ठीक है? ये का करन मुर्गा छाप लावे का? ससुरी का लड़का? ए यार, भुला गया, का बताई, लड़का छाप। बहुत जोर लगा था ई। तोहरी नाई बात देख ले, देख, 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 तोहरी नाई बात। देख, सार लिहे बात। हौ ला हो बाबू, बम्मवा, बम्मवा। ससुर नहीं के हरदम परेशान। यह दिया के ठुआ ला है। देखे? ये छोट छोट लइके आओ, हम ना लिए बुआ बब्बा, हम बहाई मार बाप ससुर नहीं का, पीट के बहाई देव। इतना कुल रुपया लगा के लेके आए हैं, ई 100 रुपया खोए, समझे? ई 25 रुपया खोए, ई देखी, ई 75 रुपया खोए। हाँ, वो कह रहे हैं, जौन थरियवा में नाचत है, गन, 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 गन। वो लाई दिया, बिहान लाई दिया। और जौन छुआओ, कच, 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 कच अच्छा, कच, कच, वो का बोलत है? ऊ सपवा? हाँ, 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 सपवा वाला। अच्छा, वो लाई दिया ससुर, दिया, और जौन बोतलवा में खड़ा कई के लगावत है, बहुत चपराहा बात है। कहाँ देख के आए रे कुल? सब लाए बाटी नहीं, हम दुकनिया में दिया, क्या ना है कि नहीं? हम ये काली अब राय बाबू। वो जौन राकेटवा कसम जात है? हाँ, राकेटवा, राकेटवा। चलो, तू लेके उड़ी जाई, बस जाए जाबो। हम लाई लिए, हम बहा देब, बकुल बहा देब। बहुत चपराहा है, का बताई, बहुत जीव कार्य किया। छोड़ दे मुँहा उहाँ मार के। पता को ले लाग ध्यान है, रुपया कहाँ मिले रे? तक कमाते। दिन भर। अब हम थोड़क लेके आओ, दगाई देब, कुल खत्म हो जाई। अब बाबू तू सो, हम जाते गाँव दगाई। हाँ, जा, जा, जा। कह दे, बाबू हमरे लेके आया है। अरे, जेब में कुल मांग ले है, तारो हर एक दगाई दे। लुकवा ले, लुकवा फिर ले। चला आई बाबू। धर, जेब में। केहू देब नहीं बाबू। देबो तो अब फिर दोबारा ना लाग देब। जाओ, भागो, हम सोए दो। अच्छा, संझा का गोला लाए देन, गोड़ वोड़ दबोच दिहो। हाँ, हाँ, गोड़ दबोच दिहो। हाँ, तब गोड़। कुल हाथी घोड़ा लाए पड़ी था। हाँ, हाथी घोड़ा तो लेबे करब। वही चलते इहे दगाई, नहीं तो गाय नहीं के तो वह दग बंद करे। अरे बाप रे, अरे सारे पैसा कहाँ गए रे, कौन दगाई? अरे बाप रे, ये खटिया तहीं दगा, अरे सुअर ससुर नहीं के, तहीं दगाए रे, हैं? रुक जा ससुर, ले लियो, तहीं दगाए है, ये कहे ना कि यहीं दगाए, हमरे खटिया पर रही। हम नाहीं दगाए हैं बाबू। क्या दगाई से? पता नहीं के दगाए। ससुर तू ही दिया रहा, तू का दूसर के रहा? हम घरा में से आइत बा। अरे मुझे मार फोड़ जा, मार तू हमें डरवा मारे, हम सोत रहे इतना निधरक ससुर है के दगाई जी, मारी बाबू काट गए, यही अंदाजे लागे हमरे गलिए तरह ही। देखत रहन दगत है कि नहीं? ये सारे चपरहा, सारे यही हमरे लगे ही। अच्छा बाबू, सो हम जात है। दगा? हाँ, दगा है बाबू, दगा है। हाँ, दगा जा, है। हाँ, जा। सो जा बाबू, अब नहीं दगाई। हाँ, ठीक बा। अब जात है गाँव दगाई। अरे राम रे, सोवे दे, जा। आए गोड़ दे बैठो संजय। ठीक बाबू। बहुत मार मारब नहीं तो। ए बाबू। का? हम एक कुल दगाइब नाहीं, दगाइब नाहीं, लइके गए रहन चौराहा दगावत रहन, और गाँव दगायन है। कुल लइके कहा थे, तोहरे बाबू एत्ते एत्ते गोला लइके आए हैं। नहीं तो फिर आयो तो ना खराब होकर। चलियो, हम लेकर आए थे, ले जाओ। रुक जा, हम चप्पल में उठाए मार दिया। मारबा, यार, बहाई देब हम तुम। बड़का गोला लइके आओ। ऐसा बहुत कमीना है ये, का बताई हम, रुक जा रे। नहीं लइके आए नहीं। देख, इतना गोला ला है, देख, देख। ये छुरछुरी के हम मुँह में लगाइबे ना, अरे, सारा आधा गाँव उड़ाई दी, लेकिन समाज दगाए देख ले। अब लइ जाब दगाई, वो देखाए को, देखो तो है, हमरे बहुत बड़ा के गोला ला है। हाँ, गाँव भर में केहू नहीं है। हाँ। देख, यही छुआए, यही देख। यही? हाँ, यही, ये महा। सर, उल्टा सीधा हाथ गोड़ जरा लेबो। ऐसे कह के, ऐसे, ऐसे, यही कह के, ऐसे तिनका कुट दियो। हाँ। और यही आग लगाई दियो। बाम मत से दगी। वाह बाबू। हाँ। अब ये थे हम दगाई वही। इतना देवाल फाट जाई, जान ले। लइके जा। संभर का, सर, हाथ गोड़ जल जाई। और हन आवे ना मार डारब, जान लियो। काका यहाँ से दही मांग के लइके आई, अब खाब चूरा माठा। हाँ, काका के पता नहीं है। काका! हाँ भैया। वो चूरा खाए रहा, दही दे देते हो। चूरा खाए रहा, दही दे दी? हाँ। भैया, भैंसिया बेच दिहन। अबहीं कलिया रहा। अरे तो कलिया तो बिकी है। दहियवा धरे ना हो कलिया वाला? कलिया लड़के खाए लीन। खाए लीन? हाँ, अब ना ही बचा। ठीक है, ना दियो, ना दियो, जोन तोहार भैंसिया गाभिन बा एक ठू ना। हाँ, एक ठू गाभिन बा भैया। तो ठीक बा, गाभिन अरे अच्छा, बियाई तो ओकर हम खियाई देब। ठीक बा, खवैबो कि तो रामे जनी। रहन दहु मांगे, सरऊ दिहे ना रहे, चलते उनके भैंसी लगे ग्वाला दगाए, जब गाभिन बस न जाई बच्चवे। सोवत तो हैं। पहले देख लेते हैं क्या जागत। कौन हो रे? कौन हो? अरे सरऊ तू, कौन के पूत? रुक जा, तोहरी ऐसी तैसी करो। बताओ यार। अरे गाभिन चौवो लगे हो, देखो दादा। मार समार भैंसिए बिगाड़ दी, का ददई। बताओ ये, बताओ ये, भैंस नकचान रही। ओ देखो सार मार गोला दगा को, देखो सारे के का। चलो, भैंसी हमार बच्चे सन कह दी, इनके घरे अब जाई वरहन दी। ये सरऊ लड़पुतवा बा, अपने दादा जा कह दियो कि भैंस लाग बांध दिए। कोई भैंसी लगा हम गोला दगाई। चलता है अब इनके दादा से कही था। श्री बाबा है। का बाबू? मर्द सामे तोहार लड़पुतवा जौन है, जाके हमरे भैंस के लगे जौन है, गोला दगाई से। बताओ, भैंस हमार बच्चा सन काहे लिया बा? तो सारस कहे ना कि अपने लड़के में ना कह लियो, ना उठा, उठा के पटक दे, मर जाइए। तो सारस गोला मांगत रहा, कलिहन मांगत रहा। का बताई हम, छोट गोला लाग दिहन तो सार नाई मारी, बड़का के आइटम बम मांगी से। तोरे भैंस तोरा दगा दी। वहाँ ले जाए सर दगाई से। नुकसान हो गया बाबू। मरे भैंसी हमार बच्चा सन काहे ली? अरे बाप। दुइये चार रोज बाकी रहा। सारे मार दी, डंडा ला तो, रुक जा। हमरे हम डंडा लाग तू है जी। कहाँ गए सार? कौनी ओर का है? ऐसे यहाँ दुआर पर की हुई तो का चीन कहाँ गए रे है? कहाँ गए? ए बाबू, ऐसा है ना, आज ये सरऊ का आज तो मार हाथ गोड़ टूट जाए, बात तोहार हुआ, तोहार, तू अपन समझाए ले, लड़पुतो तोहार हुआ। मैं 70-80 हजार का भैंस हमार मार बर्बाद कर दी। अरे सारे कहे ना, कहूँ ना अब लगे। आज के बाद अगर जो पाई गए, उठा के पड़ दे, वहीं भैंस एक तरह ही उठा के मारो सारे, मारो, हम ना बोले, जब मारो। जात ही तू है, और हनवा दे दिया। आज मिल गया ना, हाँ। अब किलाटा डाल दे, सरो को किलाटा डारो, चाहे गाड़ी में डंडा डारो, करे सारे। नहीं, आज हाँ। इनके दिवाली दिवाला कह देब हम। तू जानो, तोहार काम जाने, हम तो जात ही। का बताई? हाँ। जाओ भैया, चला जाओ बाबू, हमार गलती माफ कर दियो। चलते ही हेलमेट लगा दागब और हम परेशान करब सबका। सब जाने नाई पइहें कि किया रहा। और बाबू झेलिए, हम कौन टेंशन बाटे। चलते ही आज उनके लगे दागब, पंचम के लगे दागब, हेलमेट लगा चिन्ह पइहें, का करबे करी। जाब कल दागब, वरहन आई उनके लगे आई। कौन हो रे? कौन हो रे? के रे का? ए, तू गोड़ लगे, ए, तू आ रहे तो परेशान कर, ए? चल, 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 अपने घर चल। अब नाहीं दगाइब, अब नाहीं दगाइब, मारो ना। अरे, तू इसमें इतना निधर सुअर है, आज दगा दी गोला, तू गोला जगह, उस जगह नहीं बे। हम कह रहे बस चौंकाई दिया बे। चौंकाई दिया बे। हेलमेट धरो, जाओ, जाओ, तू घर जाओ। जाओ, हेलमेट दिया नहीं। जाओ। है, दे दो, हमरे बाऊ मरी है, दे दो हेलमेट। चला जाओ, नहीं, मार, मार गिरा दे। चोरी ला रहे हैं अपने बाऊ से, हम कह रहे हैं, चीन्ह नहीं पाई है, नाते लेके आए रहे हैं। दे दो हेलमेट। ऐसे तू गाँव भर परेशान करत हो, गोला दगा दे। जाओ, चला जाओ, चला जाओ, हम दिया नहीं हेलमेट। जाओ घरे जाओ, हेलमेट वेलमेट नहीं मिली, अब जाओ अब घरे। जाओ, चला जाओ घरे। अरे बाऊ मरी है, दे दियो। मारो चाहे काट डारो, हम ना देब। जाओ, जाओ, चला जाओ, हमसे अब दिखाई ना पड़े, जाओ। परेशान करके धर दिए हैं। आज दिवाली हो तो सोए बैठे रह दिए हैं। अरे बाप, का बताई हो, का बताई, कहाँ धई दी हेलमेटवा? अरे, जाए बाबा, ना, हमर गोला पड़ा के मिठाई आने जाए था, कहाँ धई दी से? ये पता ही ना लागत बाटे यार, चढ़ाव पड़ाए धरे है कहूँ, कहूँ है नाई। का बताई? ए, इनका, ये हेलमेट धरे हैं, का हो गया? हाँ? मिलते ना है। अरे, बहुत बात है। का भैया? का भैया? ए, का है? का भैया? अरे, का है वो और बात है? हैं? रड़पुतवा, का भैया? मैं पंचम मारी रहा है। काहे काहे? काहे मारी रे? हेलमेटवा लेके गए रहे, गोला दगाए हम नहीं लगे। रुक जाओ, तुम गोला हम दगवाए थे, हेलमेट लेके। कहे ना तुमसे, कहे ना तुमसे, कहे ना कि ना लेके हेलमेट, काहे लेके दो, काहे लेके दो, काहे लेके दो हेलमेट, काहे लेके दो? फिर ले जाओ, फिर ले जाओ, फिर ले जाओ। अब नहीं जाओ बाबू। फिर ले जाओ। अब नहीं जाओ। फिर काहे, अब क्या नहीं लेके आओ, हेलमेट लेके आओ। अब नहीं जाओ। चल, चल हेलमेट लेके आओ, दो, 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 लेके आओ, जा, जा, हाथ गोड़ धो के लेके आओ। काहे लेके गए? 500 का हेलमेट रहा, बताओ। हम बनाए दिया है, कहीं ले जाओ अपने बाबू से। तो हम जाए अब हाथ गोड़ जोड़े? पर उन्हीं के जाबे, फिर जाबे? नहीं, अब नहीं जाब तक आवे। अब जाए हम मांग कर आई। करे तना हम आ रहा और हम दे गए हैं। ओकरे भैंस तना दगाए हैं। ओकरे भैंस तना दगाए हैं ना। ओकरे भैंस सनक गए। तो पंचमो क्या लेके गए रहते हेलमेट दगावे कि जान ना पाए। तब तो छोड़ लिए नहीं है। हाँ, दे, धर, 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 लेके कुल पकड़ो, ओकरो धर। धर पकड़। धर, अब ना दिया पकड़। तो वो हाथ कह दी है एकदम से। धर, धर, धर। अड़ाका पड़ाका जियम में धरे, हीरो बना घूमत है। हीरो। धर। और छुछुरवा का हो गया? धर कुल। रखो ना ये। तो तू नहीं तो तू कल ही तैयार लायक दे है, गाँव भर में गयो है, हद कह दी हो तू एकदम। धर। जल्दी से। भाग, भाग, भाग। भाग, हम जान मांग लेंगे। भाग, भाग, भाग। भाग, जल्दी भाग, भाग, भाग। को पंचम भाई? हाँ। हेलमेट वाला लिखो, हमार ला रहा धैलियो। अरे, उस हमार है ना, गोला दगाए गड़ाम से, हम तो चौके उठ के बैठ गए। कहाँ? अरे, जान मुँह के आई गए रहा। ये मेरे इतना बड़ा गोला दगा दी सु। ये सारे हरामी कहन ना कि भाई हेलमेटवा से पहिर के आ रहा है, चीन्ह ना पाओ कि गोलवा दगाओ। सार चतुर है। अरे यार, बहुत हरामी होइ गए। और का बताई, कहिए हमारे को गोला मंगाई दिया ना। हाँ। और सार उनके तो लेके भैंस दगाई दी। अरे, तोहार लड़का बहुत खराब है, बहुत उजड्ड होइ गवा। अच्छा, ओका तनिका समझाओ, बुझाओ, नहीं खूब मार खाई जम के। अरे, वो दे दो हेलमेट, ले जाओ, लेकिन अपने लड़का इनका ढंग से समझा दो, नहीं तो मारी समझा दो, निकल बहुत मारन, बहुत मारन है। हाँ। हाँ, बहुत मारन। देखो, ओका समझाओ ढंग से। बहुत मारन, गरा गरा है, रोज गरा है ना, तो हम कहन का के हेलमेटवा? तो कहे, "पंचम छोड़ ली।" हम कहन, "ससुर लेके कोनो अनवादी के हो, तबे तो।" जब ये कुल बतिया रहा, जनते हो। तो कहे, "पड़ाका दगा दे।" हम कहन, "ससुर लेके ये कहे ना कि केहू घरे न दगाओ, केहू पीछे न दगाओ, केहू खरही न दगाओ।" ठीक बा, अच्छा ले जाओ, ले जाओ, कोनो बात नहीं। 500 का हेलमेट रहा बाबू। ठीक बा, का अच्छा ले बताए? जाओ।